अरे मटका, तुहैं नाय देखात बाय, खौलत बा पनिया कि नाय? अरे अम्मा, बफिया निकलत बाय, हमरे एक्को समझइन मा नाय आवत बाय। मटका, बुढ़ाई गयू, तहरे सहूर न होई। इके मारा कही थी मटका कि कहियो कहियो चूल्हा चौका झाँक लिया करा। अरे अम्मा, तू तो झूठै बोले लागत हो, जब अहैं बनावे वाली तो का चूल्हा झाँक ली? नहीं तो झूठै बरबराती रहत ही। अरे मटका, कई दिन की ताई अहैं, कहियो न कहियो अलगाइन जाबू तीनों जनी। कहियो काहे, जबले हम हई तबले जान लिया चलत बाय। बस हमहिन का निपटै दिया, तो देखा तोहरे तीनों जनी कवन दशा हुअत है। ए अम्मा, जब अलगी बिलगा होए तब देखा जाए। वही जवन परी बा तवन देखा है, नहीं तो। और का अम्मा, सही तो कहती नहीं है। अपन आपन होई जाए सबके तब्बे भले रहे। अच्छा, मने हम ना एक्को दाई सांस लिहन, दखिनाही ना एक्को दाई सांस लिहिस। तुहिन ज्यादा शौकियानी हा ललका अलगे हुए की ताई। अरे तो जब दोनों जनी मजा करती है तो का शौकियाबू? दिन भर तो हमें खटै क परत है। ए ललका जीजी, केका तू सुनावत अहा? कि नहीं तही का हम नाय कहत है, हमरे मुँहे ना लागू। तब केका कहती है? अब कहत तो ऐसी है जैसे हम ओलर के सोई थी पलगा बिछाई के दिन भर। ये भतार काटी अपना का चढ़ी गई, का जानी काहे। हम मटकी कहत रहन, तो अपना चढ़ी गई। दुइ चार दिन अगियो चूल्ही कई के देख लिया, तब पता चला ललका जीजी, जवन बहुत बहकतिया है। जरा जा, एकरे घुघुटाई के मुँहे लागब बेकार बाय। बस खाली मुँहे बा तीनों जनी के मुँहे। करतब नाय ना कि करतब हुए। ए बूढ़ा, कवन करतब? का बानर वानर होई करतब देखाउब? बूढ़ा नाही तो बहुत करतब देखाथिन। अरे अम्मा, कहत तो ऐसी हैं इनके दोनों जनी कि जैसे कुल टहलिया इन्हीं दोनों जनी ढकियला थिन। हम ओलर के सोई थी। बे यही घमवा में जाए के परे खेत निरावे और घास काटे, तब पता चले। जवन छाहे बैठे बैठे सब जनी के बतकही आवत बाय। अब्बे कौनो काम परि जाए, अब बलाए लिया 1 घंटा की ताई खेते में, त कुम्हिलाए जात ही एक एक जनी कुम्हिलाए। ए जीजी, घाम लागत बाय, जात हई घरे नहीं त करिया होई जाब। सब जनी त राजा दयू के बिटिया हुए, हम लागे कुम्हिलाए जात हिन। हम तो गोबर कढ़नी हुई ना, गोबर कढ़नी। अरे कहाँ घाम सीती लागत है?